अरे पतोहिया, खाली दलिये भात देबे, पनिया के देई? अरे बड़की जिज्जी, होली मुबारक हो। अरे तोर हरामिन होली मुँह बानर होइ जाए। हाँ? जा बड़की जिज्जी, हम कही त होली में तोहरे पूरे परिवार का बहुत बहुत बधाई होए। अरे भतार काटो, तोहरे घरे होली में लड़ाई होए? हे भगवान, लागत है आज बड़की जिज्जी के फिर कम सुनाए लाग। ला अच्छा पतोहिया, ला कुछ खाई पी तब जाई हम। ले अम्मा, बैठो दुइ ठो खाए लो तब जाओ। आज अम्मा कम सुनात बा, कुछ कनवा में पानी वानी चला गा लागत है। देखियो, हम सोचन ऐसे बोलब उल्टा तो अब ई चली जाई मुँह फुलाई के, ये भतार काटो कहते बैठो पानी पी लो। अरे का बड़के जिज्जी, खाली गोझियवै बनाए ही, कुछ और नहीं बनवायु? जा रे दुलहिनिया, पपड़ो ले आ तो। हले अम्मा, खाओ पपड़ो, खाओ पपड़ो ले आएन। अरे और कुछ नहीं बनाए हो? लाओ लाओ, कुल धारो तब खाब शुरू करी। ये दुलहिनिया, जा गुलाब जामुनियो ले आओ, वो खाई ले, जा जा। अम्मा, वो सब खा लीजिए, फिर गुलाब जामुन भी खा लीजिएगा। कि जिज्जी, सही में कुल बहुत बढ़िया खुशबू आवत है, बहुत बढ़िया बना है, पतोहिया बहुत नीक बनाए बा। हाँ, खाओ बहिनी, खाओ, दबा खूब अच्छा खाए लो, कौनो दिक्कत नहीं, बहुत ढेर बना बा, खाओ। कि जिज्जी, अब खाली एक ठो झोरा मंगाई देते हो बस। का करबू झोरा बहिनी? अरे बड़की जिज्जी, हमरो घर दुइ चार ठो मेहमान आए हैं, भर के कुल लेते जाए तो पानी वानी पियाई देत। ए दुलहिनिया, रसगुल्ला ले जा, घर में रख दे। देखो यह दादा, इनके दीदे में इतना डर नाई बा, भतार काटो खाबो करिहैं और गठिया के झोरवा में भर के ले जइहैं। इनके घरे मनई आ, हमरे घरे नाई मनई है। अरे इतना ढेर बनाए है कि गठिया गठिया के लेके जाए दे। भाग भाग, भतार काटिए से भाग।